बनवारी, हमरे भैया आए हैं, चलो ई। तब का करी तोरे भैया आए हैं, चल का भेटी का उन्हें? जाओ पानी धानी पियाओ, जाए अपने घरे। और सकते मनई काम कवन बाय? हर महीना चला अइहैं मुंह उठाए के हमरे छाती पे सवार होए खरती, हमार कमाई बगुला यस चुन चुन खाए खरती। हम आगे छोड़ के नाई जाब, चाहे भैया आए हुए चाहे भौजी। ओका तू जानो, तू समझो, हमसे कौनो मतलब नाई है। हे बनवारी, आपन जबान काबू में कई लियो, यका बताई दीत है, नाई तो अब तहार जबान खैंच के तोरे हाथे में धई दियब। यहीं से उठी जाओ और जल्दी से मुहारे पहुंचो। हो, एक बार कह दिया तो कह दिया, मैं यहाँ से हिलूंगा नहीं एक इंच। तहार भैया आए हैं, कौनो गवर्नर नहीं आए हैं। कह दियो यहीं चलावा, यहीं बैठे। कवन इतना नेकी कई दिए हैं हमरे साथे कि उनके आगे पीछे लाग रही हम? वो आगे पीछे लागे वाला चिरई उड़ी गई। हम बनवारी हुए बनवारी, जानेउ कि नाई? कौनो हल्का फुल्का आदमी समझ लिए हो? हम ना आए पाइब, जाओ चुपचाप यहीं से। हाँ सारे नहीं का, बियाहे से पहले कहा हमार बहिन बहुत सोझ बाय, सर्वगुण संपन्न ही। यह कुल कह के तू हमरे साथे बांध दीहिन। आज 10 साल से तुम्हें झेलित है। अब वो अपने घर से आए तो चली वनका गोड़ धोई? गोड़ धवाई नाई कर पइहैं बनवारी, बताई दीत है। काहे नाई, 32 साल तक घूमत रहे रणुआ निर्बसिया यस, केउ पुछत्तर नाई रहा? वनका धन्य मनाओ कि तहार लायक बियाह कई दीहिन, नाई तो घूमते वैसे रणुआ यस, केउ पूछत ना तुहैं। मने तू सोझे उठ के चलबो कि यहीं से गिर्रावत लइके चली तुहैं? इज्जत से उठ के चल दियो, नाई तो गिर्रावत लइके चलब मोहरवा भर। अरे बनवारी भैया, सारी खुदाई एक तरफ, चोरों का भाई एक तरफ। ई कुल कहावत तुम्हें याद रखे के चाही, भूले के नाई चाही। जाओ, उठ के चला जाओ, मिलके जयराम कह के चला आओ। काहे बवाल ठाने हो यार बनवारी? बे काका, अभी खिचरिया के रोजिया गए रहन है, सार मोटरसाइकिलिया हमार लेके भाग गए, 3 रोज लौटबे नहीं कीस। और जब लौटा है ना तो रिजर्व में कई के लौटा है मोटरसाइकिल हमार। पूरा तेलवा हमार खतम कई दीस। और ऊपर से सार दांत चिदुअरत है, तिनको लाज शरम नाई है। वस मनई के हम देखा नाई चाहित और अगवानी करे कहत हो, कहूँ नाई जाब हम। हे बनवारी, ठंडी के मौसम चलत है, मेहरारू से पंगा ना लियो। वेद शास्त्र में लिखा है, बेफालतू मेहरारू से उलझे के नाई चाही। जाओ, शराफत से उठ के चला जाओ, मिल भेटाए के चला आओ, जिद ना करो कौनो चीज ही खरती भैया। एक बात बताई दीत है बनवारी, जतने तू चार मनई के देख के सेखियात हो ना, लौट के आओ तू संझा का, तहार कुल सेखी न दड़ियाई दिहन, तो हमहू खेलावन का बिटिया नाई, बताई दीत है। वाह रे मोटका, कसम किरिया खाई ली। अब उठ के चला जाओ, आपन भलाई चाहो तो। नाई भैया, हम बचावे नाई आए पाइब तोहरे घरे, यका बताई दीत है। जीजा, पाए लागी। जियो भैया, नाती खेलाओ। आओ, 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 तुही क अगोरत रहन है इतनी देर से। कौरव बैठ के यहीं आगे किनारे बैठो, तापा जाए। मोहरवा का बैठबो, इतना ठंडी है। पहले मोहारे पे चलो, इन्हें चाय पानी पियाओ, तब आए बैठो आगे किनारे। हाँ जीजा, भूख बहुत जोर से लाग है। चलो कुछ नाश्ता पानी कई ली, खाए पी ली, दहिया में कुछ तड़तड़ी हुई जाए तब तो आए तापी। यही मेर नाई ठिकाई तापे वापे। हाँ, पहले से जानत रहन हमार भैया। चलो करियजा निकाल के छौंक के दीत है तुहैं हम। खाओ प्रेम से, ओकरे बाद आओ। भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, वीडियो पसंद आए हुए तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब करो। ऐसे वीडियो रोज देखे के मिली।